कहो झिनकू बप्पा, सबके मटर वटर बुआई उठा बा, आलू बुआई उठा, मटर बुआई उठा, पियाज उआज, मुरई, गाजर सब बुआई दिया बा, पालक वालक। तो अपनहू खेतवा तवा गोड़ गाड़ देतेउ और चलित अपनहू बुआई उआई दिया जात। देखो चिखुरी बाबा के बैठी गए, पपटाहे के बैठी गए, झुलरी के माई के बैठी गए, ढुरकुलिया के बैठ गए, सबके बैठी गए। और सब पियाज उआज बुआई दिहे बा, तो चलो अपनहू कोहा वोहा बनाई देते, बुआई उआई दिया जात। अरे तो यार, सबके बैठ ही गए, तो हम तो कहत रहेन अपने ना रहै जो ना बैठाओ। मान लीत है तो, लेकिन बहुत रद्द इंसान तू है हो। अब यमें कवन हम रद्द बाटी, बताओ तू, काव रद्द है? अरे सबके बैठाए उठाए तो अपने रहै दो ना बैठाओ। अच्छा, तो सबके बैठ गा है, तो सबके जब बैठ गा बा, अपने नाई बैठेबो, तब काव खाबे, कम से कम ई तो बताओ। जवन खेतवा खाली परा बाय, वका खाली परा रहै दियो। वहिम सुबह शाम जाब मैदान होखे, जेकरे खेते में देखब मटर और गोभी और पियाज जेकर बढ़िया होई, वही में से लाए लाए खावा जाए, और काव। अरे, तो केहू पकड़ पाए झिनकू बप्पा ना, तो तहार जौन हड्डिया देखात नाई बा, उहो खून देई, और वही पता ही नाई चली कि तो गयो कहाँ तू। अरे यार, तू नाई जनतू केकरे इतना हिम्मत बा कि हमरे ऊपर हाथ उठाई देई। आज टेढ़ तो केहू देखी नाई सकत तोहरे आछत। जनते हैं कि मोटका हई। सब जानत बाय कि मोटकी का आदमी हुए, तो मोटकी जिंदाबाद है। देखो झिनकू बप्पा, यह तो आदत तोहार हमें नीक नाई लागाला। तू मोट बाटी हम, तो हमें मोट मोट हरदम मोटकी मोटकी ना कहा करो यार। का हो, आज केहू यार का याद आवत है का? बड़ा यार यार कह के बतियात है। अरे यार झिनकू बप्पा, अब लड़के पड़के नाई बाटे तो चाहे जैसन बतुआए ले, अब लड़के पड़के होते तो ऐसे बतुआए मिलत? तनिक तनिक बात तू पकड़त हो, अपने ही नाइन हमहू जानत हो, हाँ नाई तो। बड़के बप्पा, ये बड़के बप्पा। ई सार कहाँ से आइ गए पनौती? इतना बढ़िया से बातचीत चलत रहा मोटकी से, आइ गए, ई खुराफाती आइ गए। बड़के बप्पा, हमें 10 ठो रुपया दे देते हो, जाइत हम समोसा वमोसा खाई ली, हमरे बहुत तेज भूख लाग बाय। सरऊ, तुहें हरदम 10 रुपये चाही, हाँ? काम धाम कुछ करते हो हइये नाई, दिन भर खाली फिरिंगियन के नाइन घूमत हो और तुहें हरदम 10 रुपया चाही। हमें दिया 10 रुपया, हमरे भूख लाग बा, हम जाई समोसा वमोसा खाए खाई। का भय रे कलुआ, का भय? काहे रुआवे लागे? वह नाई देता 10 रुपया, हमसे लिहे। अच्छा सारे आए बाटे, तो एक ठो गाना कोनो बढ़िया सुनाई दे। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है। अरे सबको अपनी समझो, अरे सबको अपनी समझो, बीबी का क्या काम है, सबको अपनी समझो, बीबी का क्या काम है। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। अब तू सरऊ पैसा वनही से लियो, हाँ, वनही से लियो तू पैसा। ऐसन गाना सरऊ तू सुनावत हो कि वह बैठी ही ना, उनके खून और खौल जाए। हम कुछ नहीं जानी बड़के बप्पा, हमरे भूख लाग बा, हमें जो 10 रुपया, हम जाई समोसा खाए खाई। नहीं देबो तब कह दे बड़की अम्मा से। नाई, नाई, ते सारे मुंह बंद रख, ले 10 रुपया ले ले, जा भाग यहाँ से। अरे बनवारी भैया, हमहू आए सकित हई घरा में कि नाई? अब सरऊ केतना अइबो, मुँह में हलि जाबो का? हैं? इतने बढ़िया से प्यार मोहब्बत के बात चलत रहा, आज तू सरऊ, और आज तू हमरे घरा कैसे देखाए पड़ियो सुखे, हम समझ नाई पाइत हई। भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, और कहो दुलहिन के हाल चाल? कुल ठीक बा भौजी, अपने बताओ। हम कहेन चली भौजी किहाँ देखी चाय पानी बना होए त पी वी I. अरे तो सुखवा, हमहू के मलकिन उनके तोर पूछत रही कि नाई? नाई बनवारी भैया, तुहैं तो याद करत रही, कहत रही दुनिया आवे हमरे घरे, लेकिन वह ना आवे। आइ गयो तू सरऊ, आइ गयो। हंसत खेलत जिंदगी में आग लगावे कत्ती। तू सारे कम नाई हयो। और कैसे ते आए आज हमरे घरा, हैं? कोनो काम रहा का? बनवारी भइया, काव कही, हम घरा रहेन तो हम कहेन चाय वाय नाई बाय तो चली देखी बड़की भौजी बनाए वनाए होएँ, चाय वाय पी I. तो यही के नाते चला आएन। हाँ तो जाओ, पतेली धरा बाय, उठाओ और बना वना के लेके आओ, चाय पी। नाहीं, नाहीं, तुहूँ बाट्यो भला भए ई मेर के। सुखे भइया आए बाटे, आओ सुखे भइया, बैठ जाओ खटियवा पे, आओ बैठो, हम जाइत है चाय बना के लेके आइत है। देखो भइया, ये सरऊ आइन, तब कहत हैं कि मोटका कहत ही जाइत हम चाय बना के लेके आइत है। अब हम कहित है तो कहत ही जाओ बनाए लाओ तुहीं और हमहूँ कतिया के बनाए लाओ। और देखो सार सुखवा आए तो तुरंते कहत ही हम जाइत है चाय बना के लेके आई। का हरिया बकर बकर करत हो भइया बाबू लोग से, हैं? अब बनवारी भइया, ज्यादा कुछ ना बोलवाओ, नाहीं मुँहा खुलि जाई भौजी के समनवा, तब फिर जान ल्यो तोहार कवन हाल होई। अरे चुप रहो सारे, ते पोल वोल ना खोल जाने, कुछ बोले ना, नाहीं सरऊ जौन चाय पानी चौराहा पियाइत है ना, कुछ पियाइब उआइब नाहीं, जान लियो। अब यही बात ही तो दिए जरी गए। कवन बात है? हाँ, कवन बात है, बताए दियो, नाहीं तो फिर जान लियो तोहारे कौन दशा हम करबे, बताई दियो। मने सारे तोका चैन नाई रहत है, हंसत खेलत जिंदगी में आवत है ते आग बोए दिए थे। आय, कवन बात सारे ते बताई दिए बेरिए? आय सुखवा, कवन बात बतइबे तैं? जाए द्यो भौजी, अब काव कहियन है। नाहीं, नाहीं सुखे, तू आज बताए द्यो कुलिये, आज बताए द्यो कुलिये न बताए द्यो, तबे हम जाब कुछ बनाइब खियाइब। अब भौजी, हमार तो कहे के मतलब बाय कि यनके चाय पानी तो जवन जवन बंदे करत हियो, यनके तो हमरे हिसाब से खानो बंद होइ जाए के चाही, ये जवन करम करत हैं। अरे तो सुखे, चुप मार के सरऊ निकल लियो यहाँ से, नाई तो तोहार हम ऐसन हाल करबे कि जौन चाय पानी पियत हो ना, उहो कुल तोहार बंद कराई देबी हो, जान लियो। बनवारी भइया, ई कुल तोहार करनी हुए, करनी, जानियो? जौन तू करनिया करत हो ना, अब काव मुँह खोली हम और काव कही, जाए दो, जौन भय तवन भय। ना, ना, सुखे भइया, तू बताए दियो, बताए दियो ना, इनका हम खाना दाना कुल हम बंद कइ देब, आज से कुछ नहीं दिया भइया, जान लिए। नाई भौजी, कौनो ऐसन बात नाई रहा। अब चलित बाटी, हमहू तनी काम बाय, और चाय वाय बनी तब बोलाए लिहू, हमहू आए चाय वाय पी लेबे। हाँ सरऊ, आयो आग लगाई के। अरे तू सरऊ जो बुझान रही तो पेट्रोल डार के सरऊ तू आग लगावे वाला मनई हो, और तोने चाय पीबो। भाग जाओ सरऊ, देखाए ना परियो, नाहीं तो जान लियो तोहार हम कवन हाल करबे। झिनकू के बप्पा, सही सही बताई दियो, कवन बात रहा, सही सही बताई दियो, नाहीं तोहार खाना दाना आज से हम बंदे कइ देब, जान लियो। अरे यार, तुहूँ सुखवा के बाती पे आई जात हू। उ तो सार चाहते है कि घरे दोनों जन में आग लगाए के, झगड़ा लड़ाई कराए के, मार कराई दिए। तुहूँ सोचे लागल गलत। मने अगर हम गलत होइत तो बहरे घूमी टहरित कि नाई? तोहरे लगे बैठित यार, तुहूँ तनिक तनिक बाती करती, और वो सुखवा के सारे के बात सुनेलू तू। जौन सार यह घरे वह घरे जाए झगड़वे लगावाला। नहीं, नहीं, आज तोहार खाना दाना कुल बंद होइ जाई। सही सही बताई दियो कौन बात रहा। अरे यार, हाथ जोड़ित हई तुहसे, कहित हई कौनो बात नाई रहा, तू तो राई क पहाड़ बनाई देत हू।